हम ई कहत रहे ना? हाँ। तो सिर्फ बताई दो कौने पेटिया बा, हम पेटिया उठा लाई। हाँ, हाँ, चला, आवा, आवा, जल्दी, जल्दी, बढ़िया आवा। हाँ, चल रहा, चल रहा। हाँ? हाँ, चला। तेरी बहन के मर गई रे। अरे, नदी गाड़ू तोहे हम लियाई, आई पछतात है। अरे, घाव लग गई रे। ए, गिट्टी इट्टी रखे रहे, घाव लग गए। चला, आवा जल्दी। म्याऊं। जनवाई देबे का? अरे, अरे मोरे राम हो। आई, का रे, तलवा कैसे तोड़ दिया? इतना बड़ा ताला लगाए रहे। अरे अम्मा, हुई हथौड़िया धरे रहू ना। हाँ। अरे एक हथौड़ी फक दे ताला खुली। उतना बड़ा हथौड़ी और माई के देखा झुलाऊ ले हन। ये देखा अम्मा, हमार मांग टिकवा पहिर और ये मोरे अरे अम्मा, नहीं अरे कौने घरे खाई ते रे, आय? अरे, चोरी सीखे हो, चोरी? चोरी हो। तू ऐसा ना निकाले कर साल, एके हम पेपर में छप, कमन हो रे? अरे हे देखा अम्मा, हे के? अरे मोरे राम हो राम, बतावा, बोरिया में पियाज धरे धरे सड़ जात बा। कहत है एक दिन पतोहिया के तनी पकौड़ी बनाई न चटकारे, लेकिन ओकरे कुछ सुनाते ना। अब उहे कहावत ना, जेतना तेज उनकर कचर कचर जुबनिया चलत है ना, उतना तेज उनकर हथवा गोड़वा ना चलत। हाँ, बनावे खियाए में तो एकदम पीछे रही है, और जुबान बात दोहरावे में, लड़ाई में एकदम तेज रही है। काऊ कहबे करी, आज पकौड़ी बनवाए के खाबे। इहौ छिनार अगियौ ना बरत हौ। सुबेरे सुलगाए बाटी, हरदम बुतलई बा। एक ठे बेटवा हौ, 8 बजे तक पसरा रही, कही बेटवा तनी उठ के लकड़ी सकड़ी चीर देता, तनी तापे तुपे खोई जाते, लेकिन नाही, कुछ सुनात ना बाटे। अरे मोरे माई, भूजे रहे जना होई गे एकदम। देखी सड़ा उड़ा त ना, भोइला सोइला पड़ा होई। एक त अखियो फरियात ह कमय। हाँ, नगद त भावा। दुलहिनिया सोई रही, सोई रही, ओकर बतावा सुबेर होई गए, लेकिन अबे तक चाय ना पूछेस। और हम कन्ना भूजी ना, तापी ना, एतना एतना पियाज कुल बीनी ना। सुबेर होई गए, लेकिन सोई के उठे ना अबहीं तक। दुनिया के पतोह चाय नाश्ता कुल दे दे, खानो दे दे होई है। हे अम्मा, हला। का रे? हला चाय पी ले। का करे चाय लेके चली आऊ? दुनिया के सास खाना खाई खाई है, अबहीं के तू उठ के चाय लेके आवत हऊ अम्मा के। अरे अम्मा, दे। का करी? तो सुनम सुबेरे उठे देवे ना करते हैं। हैं? सुबेरे उठाई ना देते। अरे उ मनसेधू बाटे, तू तो मेहरारू हऊ। 4 बजे मेहरारू के धर्म होत है उठी जाए। अब आदमी ना छोड़े त एकर का मतलब? अबहीं तक त हमार बुढ़वा कहत सोई रहो, सोई रहो, त का हम सोई रही बुढ़वा के लेके? तोहरे बुढ़ऊ कहत हन, हमरे त बहिन जवान हैं तब। अरे का हमरे बुढ़ऊ का भाई जवान से कमजोर हौ का? का रे, ई बताओ, नमकीन उमकीन नाई बा? नाई अम्मा, आज नमकीन टोस ओस ना बा। लड़िकन गबई ना करन दुकानी पे। कोर्रा चाय बनाए देही, दूधवा ना आए रहा कहा? नाही, आज दुधारवा दूध ना दे गए। चाय बनाए हैं, चाय जैसे भैंसे मुँह। का अरे भाई अम्मा? ना चीनी जनाता, ना चाय पत्ती जनाता, सब्जी बनाई भी ऐसे ना, कतो नून तेज कर देबी, कतो मरचाई चाप के डाल देबी। आय अम्मा, लागत बना। काऊ त नैहरे सीख के आए बाटी, तोर माई बाप काऊ सिखाए हैं? इहे सिखाए हैं, खाली चमड़िए देख देख के चाटब का ये तोहार? देखा, अब ज्यादा बोला जिन, भूल से पड़ गई होई तो का होई गई हो? कुछ अम्मा जनात बा? चाय बनाए हैं। हे देखा अम्मा हो, सुना, इतना तेज तेज जिन बोला। अबहिन हे ओकर का बोलत है, गोलुआ के पापा पी के गएन है के, और का बोलत है, बाबूजी पियन है के, तोहरे खातिर तेज बा। हाँ, तनकी का बोलत है, मिठवा कम बाटे, हाँ, मीठ कम बाटे। आज का चीनी रस बनाई के पी जात है का? वही एक पौआ 3 दिन होत हो चीनी निकाले। हे देखा अम्मा, यह नाते का बोल जात है, चिनिया ज्यादा ना ले, सुअर के बीमारी हो जाई, निपुर जाई, जानो कि ठंडिया में। हाँ, सही कहत है, लेकिन हम मीठ चाय पिए थे सब दिन से, और ये हम पानी या चाय लेके आए हैं। कुछ बनावे के सहूर ना बाटे, काऊ कहबे करी। जा जैसन हऊ बनी रहा। देखा। हमरे घरे तोहार ठेकान लग गए, दूसरे के घरे रहतू ना, तो दिने ऐसे लात देते ना, चली जातू। नहीं ये देखा, आज सुना पहले, आज के बाद हम खाना पीना ना बनाई, वही छोटके के बियाह कर ले, वही छोटकी आई तो वही बनाई खियाई, जानो। हाँ, जो। हाँ। जो, तो से बनाई खिया, तब तोहार मुँह हरदम फूले रहत। अब तू ही चला, आज सांझ के तू ही बनाओ। जुबान लड़ाई भी हमसे। हाँ, जात है हम। जुबान लड़ाई भी कचर कचर बैठ के दुनिया देश देखावत है। हाँ, बतावा, कहे ना दिगाड़ू के, अमीरे घर के बिटिया जिन लेके आओ, दहेज के चक्कर में अमीरे घर के बिटिया के बियाह कइले हन, एकरे न कुछ सहूर न करतब, न गुण, न सहूर, उहइ कहा बाटे, काव कहबे करी। अब अपने छोटका बेटवा के बियाह हम करब, देखा कैसन लड़की लइके आइत ह, गरीबे रही कहाँ से, लेकिन सीखी पढ़ी शिक्षित रही। हाँ, काव कहबे करी, जाए दिहे कन्ने भूज नकोल के खा भूज भूज के। का जानी कहाँ गएन, हमरे बिट्टू के पापा देखात ना हन। कहो नदी गाड़ू, ओके बैठ के ताकत है कब से, तबे हम कही थे आजकल बिट्टू पापा भाव ना देत हैं। का रे पगली, ओके ना बुलावत है हम। अच्छा, तब के बुलावत है? हम तो हाँ गुलशन में बुलावत है। गुलशन में बुलावत है। हाँ, का हुआ, दिखत ना है, वाह, का, वाह, का आवत है? हाँ, वाह, उतना दूरे है, वहाँ तो सीसी सीसी सुनत है। का भा तब? हम जानत है तू वही छिनरी के चक्कर में पड़ा है, तबे तू हमें भाव ना देते, हमें लेके चला शॉपिंग करावे, जाने ना मालनी लिया चला ही लागे। पैसा ना रे पगली आज। हम दूसरे का करे देखी, तू तो इतना निक खुद ही हवा। अरे हम जानत है तू मस्का मारत है, और ऐसे मुँह मस्का मारबा, पीछे ऐसे ऐसे डसबा। नहीं पागल, अरे ना, तोरे सिवा केहू ना लखित, हम एकदम ना लखित। एकदम ना लखित। ना, कत्तई लखबे ना करी। तेल जिन लगावा, सीधे से चला। कहाँ? शॉपिंग करे। अरे आवा बाप, चला। पैसवा, पैसवा ना भरे। हम ना जानी, चला पहिले, तू उधार ले लिहा। हौ जौन कहा था गुलशनो आवत बा, गुलशनो से उधार ले लिहा। अच्छा, चल। आउ बताई, दुनिया भर के लगाई देहिन पियाज, दुनिया भर के गोभी। बूढ़ा ई ना कहतिन बैठी रहिहैं, ई ना कहतिन कि लाई एक एक गिलास पनिये डाल देई। घरवो करा, बहरवो करा, आउ गोरू चउआ कुल करा। एकदम दिमाग खराब। इहे मन कहत कक दाईने पिटिर पिटिर सुत के उठिए, तब से पिटिर पिटिर बोले लगी। इहे मन कहत एकदम मुड़िया धइ के चाँप के मुआई दे बूढ़ घोचनौ के। हाँ, एकदम जीव पागल कइ के धइ देत। कहो ए दीदी हे, का हो? का करत हो, कैसन बरबरात हो? का बताई रानी, हम तो एकदम सास से उबियाई गए हई, बल्कि तोहरे सास ना आई ने, तोहार रानी चैने चैन जिंदगी बा। अरे राम रे राम, काव कहू दीदी, तोहरे सास से उबियाई, हम तो अपने आदमिये से एकदम उबियाई गए, जानू ना, एकदम जिंदगी झंड होई जात बा, एकदम। का भा बहिनी, कौन कमी तोहरे उनके में होई गए? कौन कमी उनकरे में होई गए ना, एकदम मार जैसे सासु बेहद इतना उकरे रहिए, मार बर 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 नहु। का रानी बरबर बरबर करे हऊ जानू? जाए द, का बोल जात है कि हमार तो बुढ़िया एकदम जीव पागल कइनाए बाटे। अरे का बुढ़िया बुढ़िया करे हऊ? 4 दिन के मेहमान बा, मर जाई बुढ़िया, सरबस एकदम तोरे हो, एकदम फैल के रहू, समझू कि नाय? 4 दिन में तो जिंदगी सत्यानाश कई देई। अरे छोड़ तू कुल रानी, चलबू बजारे? नाही, हम बजारे ना, अब का कर बजारे जात हऊ हो? चल तू बजारे, हमार है देखत हऊ काने में एक टूटी के बा, तनी चली देखे रोल गोल के झुमका ले ले, समझू? अरे बहिनी, काउ तू रोल गोल के झुमका लेबू, ऐसे बढ़िया सोने के झुमका बनवा ले ना, का पैसा ना देतन का कमाई के? अरे देत हन, उहे जानत हू, उहे नून तेल लकड़ी में होई जात है कुल, का कहत है, चलते हुए एक उहे ले ले। हम तो देखत हू ना, अबहिन बनवाए है, अबहिन 3 महीना भय है, बनवाए एक ठे, देखा एक ठे पहिने है, एक ठे खूब तीन तल्ला झुमका घर में रखे है, दू दू ठे लाकिट रखे है। हाँ। और तब का, और पावजन्नी बनवाए है, और पावजन्नी? हाँ, जौन पहलवा पहिर जात है, जौन अच्छा, खूब। पावजेब। पावजेब, अच्छा, हाँ, ओके पावजेब कहत हैं। और हाँ, बनवाए छगला रहत है, छगला। छगला, हाँ, उहै। और तो एक ठे लाई ला, तो हूँ चल के, का जिंदगी भर रोल गोल, गोल, रोल गोल पे मरत हाँ, हूँ। चला, रोल गोल पे मरत हूँ, रोल गोल पे के जाने हम आऊ कहियो ले ली, जानू ना, ऐसे चलबू ना, एके बतावा, नहीं तो हम जाई। नाही बहिनी, हम ना जाओ बहिन, त जनते हऊ हमार बुढ़िया कुल चीज के मालिक बाटे। हे बहिनी सुना, तनकी आदमी से प्यार मोहब्बत से रहि जात जानू, तनकी प्यार मोहब्बत करबू तब औरो पैसा कमाई कमाई देइहैं, तब बनवाई। देखा तू ऐसे हम प्यार मोहब्बत कई कई के ने अपने बुढ़िया से चोरी बनवाई लिहे जानू। हाँ, चला अच्छे प्यार मोहब्बत बड़ी करत हो, जैसे लागत हम उहाँ काटी थोन है। अरे त उहै त कहा दे, तनी प्यार से रहा करा आदमिया के साथ में, तब न पैसा देइहैं, तब भाई बनी, नहीं त तनको रोज त रहबू ना बनी। पटरिया होबू, एक आध मिलक और त बनी। चला ठीक है, बताहर बढ़िया है, वही बनवावत हैं, हमार जैसे है वैसे ठीक है, ठीक बा, हम जात है न जाबू जानू। अरे मोरे राम हो, का बताई, एक ठे बेटवा के ना टाइम मिलत ना बा, हाँ, एकदम टाइम मिलत ना बाटे कि तनी घूम टहर के दुआर मोहार देख लेवा करी। पतोहे के लाली लिपस्टिक नदी गाड़ू हरदम निहारत रही है, हाँ? शॉपिंग कराई दी, हेई कराई दी, हाउ कराई दी। दखरी कवन चोते के चोती ही रहरी में धई देहे बाटे, एकदम इतना बास मारत बाटे। कहे रहे उनके ही मुहारे पर रहर जिन बोवा, बुढ़क के पार्टी नहीं है, लेकिन उन सुनतेन कहाँ हमार, हमार कुछ ना सुनतेन। काउ कहबे करी। गिरहिरी एकदम सरसों भा बाटे, हाँ, बेंगई सही ना देत दइया रखनाती, हाँ। का जानी कवन आवत है? का रे, कवन है मुँह ढाकत? आय? अरे दुनिया काकी। के खेत कियारी छोड़ के हमरे हगक पार्टी ना आवत है दइया रुकनाती। कौने बेटवा है रे तैं, आय? चिन्हत रहा का, मार बेटा बेटा करे जो नथी। का हो? ई बताओ, तोके अक्खा गाँव भर में केहू के रहर ना मिले त चोतई चोत धई धई पार्टी ना आवत है? अरे हम ना करे भैया हो। हाँ, और हम डब्बा कहाँ रखे हक के, हाँ? अरे डब्बा छोड़ दे का रहर ये हमरे? ना, ई बात है ना, हम कनिया खा ले, मछरी खा ले, पेटो झरत बाटे बहुत तेज। अच्छा, तो तुल्ली मारत है तू। हाँ, तुल्ली मारत है, तो ओकर जरूरत ना बाटे, पति के पूछ ले। हाँ। अरे, करे नदी गड़े। अरे राम, अरे भैया, हाँ। हगताऊ है, ऊपर से हमार रहरियो तोड़ी ना आवत है, पाती सुरुक सुरुक रहर झुरवाई ना आवत है, हैं? तोहार पाप लगाए हैं, हाँ? इतना बुरा हो, ज्यादा आज के ढकेल तो मर गया, समझ ना है? आज के बाद देखी ना, ना है तोहार जरिया काट लेबे। मतलब पिछवा वाला। पगला का, का बूढ़ पुरानी तो तोहार इज्जत कर, समझ ना है? नहीं ढकेल के मार दे, समझ ना है? तोरी का बताई। अरे मोरे राम हो, बतावा, हमरे में चोरी, ऊपर सीना जोरी। नदी गाड़ू हगतउ है ना और कहत है नेसनायोस, इनके माई के लाइक करो, हाँ? पता न कवन संस्कार देहे बाटिन, छिनरा घोड़ा के माई, हाँ? बतावा, एतना लहगर बेटवा बाटे इनकर, हाँ? फुलमती के माई पता न कवन संस्कार देहे बाटिन। जवन चोते चोत मामा हमरे खेते में रखे हैं ना, फारसा कन उठवाई के उनके घरे पहुँचवाई देबे, पार्सल कइके खाई हैं, हाँ? अरे मोरे राम हो, चाहत है छिनार के बनाई था आज घरे, जवन घरे में से दुलहिन भाई निकलती न बाहरे नहीं, हाँ? अरे मोरे राम। चला आवा, हली हली चला आवा। अरे भौजी, चल थे, हम कहत रहे ना। हाँ। तो सिर्फ बताई दी कौने पेटीएम बा, हम पेटीएम उठाए लाई। हाँ, हाँ, चला आवा, आवा, हाँ, जल्दी, हाँ। जल्दी, बढ़िया आवा। हाँ, चल रहा, चल रहा। हाँ? हाँ, चला। तेरी बहन के मर गई रे। अरे नदी गाड़ू तो है, हम लियाई आई पछतात है। अरे घाव लग गए रे। ए, गिट्टी इट्टी रखे रहे, घाव लग गए। चला आवा जल्दी। म्याऊं। जनवाई देबा का? हाँ, चल, चल, चल। और रहना लइके ना बहुत जल्दी ये जाइत है, हाँ? बताइत है तब इनके। देखा, घोड़ा के my channel बंद कइ सोवत हइन। जानत हइन बूढ़ पुरानिया के शरीर बाटे, हम चैनल खिसकाए ना पाइत, खोल ना पाइत, त बंद करे बाटिन। दुलहिनिया! ए दुलहिनिया! हे भगवान! का भा अम्मा? गिरा करे, ते बहरवा है चैनलवा ऐसे खोले है, ताला अंदर के लगाए बाटी। कहाँ गए अम्मा? मैं बंद कई गऊ हुए, लड़कियों ना हुए खोले, मगर हम हुए के गोभिया में पानी डाले। कुकुर, घर में बिलार उलार गब का बन्ने खटपिट होत हवे, लबलबाए दे होई खाना ना, त आज हम तोहे मनई बनाए दे, बता दे, जो दे। चैनल खोल के ताला कई बार कई तो मार के जावा कर, हैं? लेकिन चले जाई है घोड़क माई खेते कियारी सब्जी में पानी डालत हन कि आग लगावत हन सब्जी में, जो देख जल्दी। अरे गाऊ, तूहू रहि गऊ का? तनी खाना लइके आवा, सुबेरे के चाय पिए है, वो चाय अरे अम्मा, हे देखा, हाई कवन घर में घुसी बा हो। का भई रे? हे देखा, बौड़ा, हे देखा। का भई, हे देखा। अरे, कवन मम्मी घर में घुसी, देख ले, देख ले। अरे मोरे माई, अरे मोरे राम हो, कहो माई, तू फलाने बहू हऊ ना, तोहे चिन्हत हई। हऊ, चिथरू के मेहरारू हऊ तू? हाँ अम्मा, छोड़ा, अच्छा, मैं जा नाही अम्मा, चिथरू के मेहरारू ना है। हाँ, सुरेंद्र के मेहरारू है, चिन्हा पहिले मुँहा। अच्छा, अच्छा, मैं ढकनिया से कम फरियात रहे। अरे मोरे माई, करे तलवा कैसे तोड़ दिए, इतना बड़ा ताला लगाए रहे? अरे अम्मा, वही हथौड़िया धरे रहू ना। हाँ। अरे, एक हथौड़ी फक दे, ताला खुली। उतना बड़ा हथौड़ी और माई के देखा झुलाऊ ले हन। ये देखा अम्मा, हमार मांग टिकवा पहिली और ये मोरे अरे, अम्मा, नहीं अरे, कौने घरे खाई ते रे, आ? चोरी सीखे हो, चोरी? चोरी हो, चोरी देख ले। खड़ी हो, बतावा। खड़ी हो। कहो माई, तू ऐसा ना निकाले कर साल, एके हम पेपर में छप, कमन हो रे? अरे हे देखा अम्मा, हे के? अरे, अरे अम्मा, ये तो हमार सोनवा क हरवा ले जात बा यार। अरे मोरे माई। ओ, एंतन मामा। अरे अम्मा, नहीं ले, छोड़ा, हमें जा। पकड़, एके पकड़, एके पकड़, एके पकड़। कवन है रे, तनी चीन्ही? अरे, तै भाई है ना, जवन हमरे रहर के पोकिनाए है बन नहीं? अरे नाही, हम कुल लेबे ना के समझी ना। काहे, तोरे गाड़ी में छेद ना बा का? नाही, छेद बा। लेकिन उतरबे ना करत। और बात ई रही ना कि जेके तू देखे नु, हमसकल भाई हमारा। अच्छा, तोहार माई घर से दुइ ठे पैदा कर दे रहे, वो एक ही जन, एक ही में के। नहीं, हम उन्हें हेराई रहे, कुंभ के मेला में हम दोनों पाई रहे हुए। अरे चोर। नतिगाड़, पहले बता, हमरे घर में कैसे तोके माल, अरे, पकड़। रखा बाटे गहना गिट्ठा? हमार गलती ना है। हाँ, हाँ, पकड़, पकड़। मारा, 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 मारा। अरे, रुक जाते, मार दे। ए दुल्हनिया, देखत का है, एन्ने मोबाइल में फोटो खींच, हम लोग छपवाए। लुका, हम लोग बिलिया लेके आओ। में। पेपर? हमार बेटवा पत्रकार हाव। पत्रकार? हाँ। का बेटा पत्रकार है? अरे, हाँ, पत्रकार। कमन हमार ढकनिया निकाल है रे? आय? ढकनिया लगा हमार। अरे अम्मा, तो मार है। अरे बुढ़िया है। उन्हें हाँ भागे, हमें तू मारत हऊ। भाग गए? हाँ। हम पाए ना, हमार ढकनिया ले गए, FIR करब और केस करब। चाप के उल्टवाए, चिन्हे रहे कि नहीं? आउ फलाने बाप के चिन्हे है ना? हाँ, अम्मा चिन्हे है। हाँ, लवंडवा के हम चिन्हे है, पकड़वा के। आओ, आओ, हम देखी थे। ठीक बा। गहनवा त ना लइ गइन? हाँ, अम्मा चली देखी पहले घर में। हाँ, चल।